ले लो सब्जी, ले लो भाभी जी, ले लो सब्जी। लागत है घरा में केहू बाय नाहीं का? भाभी, ये भौजी, भौजी हो, ले लो सब्जी। हाय आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमार ललिया। हाय आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमार ललिया। आव देखा ना यरवा के, कैसन भइल बा हलिया। बढ़ता बेचैनी दादा, मुश्किल भइल बा जीना। ले लो पुदीना, पुदीना, ले लो हरा पुदीना। ले लो, ले लो, ले लो आलू, गोभी, मटर, टमाटर, पुदीना ले लो। कैसे दिया हो सब्जी भैया? हाँ? कैसे कै रुपया किलो आलू है? कैसे दिया सब्जी? अरे भाभी, कम से कम निकलियो तो बहरवा, हम तो जानत रहे घरा में केहू हइये नाहीं है। आई बताओ, अब हमें गाय के तोरे सबका बुलावे पड़ी? अरे अब गाय के नाहीं, अब बलायो ना, और नाहीं तो हमरे बूढ़ा जनते नाहीं, हाँ, नटिया पे धई देइहैं, नटिया पे धई देइहैं, गटैया पे गोड़वा तो सुलंठे जाबो, अब बलायो ना। चलो बताओ, कै रुपया किलो आलू है? अरे भौजी, हम तुमसे ज्यादा लेबै? हाँ, तोहार एक मुस्कान काफी है सब्जी खातिर। हाँ, ज्यादा लेबै नहीं करब, बस 50 रुपया किलो आलू दे दियो। 50 रुपया किलो? यम्मा, ए यम्मा। का रे दुल्हनिया, हाँ? का सब्जी खरीदत है? ए अम्मा, आलू खतम होइ गया है। सोचन ले ले तो बहुत, लेकिन महंगा दियत है, 50 रुपया किलो आलू दियत है। अरे एकरे की है, के कहिस तुहे सब्जी लेवे के? हाँ, ई लागत है कि सब्जी बेचे वाला होय? एकर मुँह देखो कौन में लागत है, एक नंबर का लत्ता लखोर लागत है। गाना गाय गाय सब्जी बेच जाता है, दहिजरू पूत नहीं के। हमरे दुआरे पर लथायरा पंथी ना करेव। हाँ, हमरे घरे बहिन बिटिया पतोह है, भंगी बन जाबो, यही मार खाबो इतना। या माई, काहे तू हर बतिया हमार दिल से लगाई लेथू? हाँ, बताओ, तोहरे नजर में हम लत्ता लागित है? केहू बहिन बिटिया के हम कब्बो कुछ कहेन? हाँ, कुछ कहेन बताओ? हाँ, हम तो सबका बहिन बिटिया का अपन बहिन बिटिया समझित है, सबका मेहरारू का अपन मेहरारू समझित है। हाँ, या खोरी कान कहाँ गई, तोर तो नेतिया समझ में आई गई। हाँ, ते सबके मेहरारू का अपन मेहरारू समझत है, तोसे सब्जी खरीदे लायक नाहीं बा। मोटकी ते ऐसे सब्जी ना खरीदा कर, हाँ, एकर हमें नजर नाहीं सही लागत, जैसे लागत है चोर। अच्छा अम्मा, अब नाहीं खरीदब, हम जनते नाहीं रहन है, उ तो रहा नाहीं आलू, हम सोचन ले लेई। ऐसन है अम्मा, हम सब्जी बेचित है तो का है, एक चेहरा से, पहिनाव ओढ़ाव से नाहीं देख जात। हाँ, ये देख जात है, हम आज तक केहू कुछ कहेन नाहीं। और हमार सब्जी लेत रही भौजी, लेवे नाहीं दिहू, जान लेव अम्मा, अच्छा नाहीं होई। का अच्छा नाहीं होई दहिजरू पूत नहीं के, का तू कई लेबो, हाँ, का कई लेबो? कुछ कई नाहीं लेबै, लेकिन रोज यही गेट के सामने आया गाना गाए सब्जी बेचे, तुम्हें लिए के पड़ी। हाँ, जब जिद्दी आई जाब हम। अखोरी कहान कहाँ के ठेलवा वालवा उल्ट देबो, वहीं रह जाबो। हमसे पंगा ना लियो अम्मा। हाँ, बूढ़ा तू हमसे पंगा ना लियो, तहार दोस्त तोहरे बेटवा पतोह बिटिया चलत होई, हमरे पर नाहीं चली। यहीं आइब रोज सब्जी बेचब गाय गाय। हाँ, एक ठेला उल्टबो तो दूसर ठेला लेके आइब। का तू जानत हू अपने आप के तीस मार खा? हाँ, सब्जी तो तुहे लेवे के पड़ी। अब भौजी ठेला रुकवाई है तो सब्जी आज लेहे के पड़ी। यह जिद पे तो दहिजरू पूत तहार सब्जी बिकाई नाहीं। और तू यही नाहीं, कुल जगहिये खाली लौटबा। तू जहाँ जाबा, तू जहाँ जाबा वहीं हम कहब कि सब्जी ना लेव, ई लत्ता हो, लखुअर होय। हाँ, केहू नाहीं तहार सब्जी ली, बिके नाहीं देब तहार सब्जी। चैलेंज ना मारियो अम्मा, गर्ज कही तो तू सब्जिया लेबू अगर जिद पे आई जाब। अभी तू हम्मे जनतू नाहीं, चड्ढी लाल नाम हो हमार। जानेउ, चड्ढी खिसका खिसका सब्जी बेचित है, ऐसे नाहीं। अब भाग यहाँ से चोरकट कानी कहाँ कहीं, भाग। हाँ, भागे कि नाहीं भागे? अब्बा डंडा उठाए काट डारब। के तू पुदीना वाले गाना पड़ी हो, अब्बा ऐसन ऐसन गाना गाइब ना कि तुहे सब्जी लिया पड़ी अम्मा। हाँ। हमार जुत्तियो नाहीं लइहे तोर सब्जी, लखायरा कानी कहाँ कहीं। पता नहीं नहाए बेचत है कि नहीं है। लखायरा होते, लखायरा सब्जी लेबो ओकरे हाथे खाबे। ऐसन है, लखायरा हम हई, ठीक है, सब्जी में का है? सब्जिया तो पहला बोहनी है, करवाही पड़ी अम्मा। अरे ये अम्मा, जाए दियो, ले लो 1 किलो आलू, काम खत्म है। हाँ, जाए दियो, हमें सब्जी से मतलब बा ना। अब एक लड़का जात हो, कुछ कही दे तो बेइज्जती अलग से। बिना मौसम के बादल छाने लगे, बिना मौसम के बादल छाने लगे, बिना मौसम के बादल छाने लगे, तेरी याद बहुत आने लगी, तेरी याद बहुत अब आने लगी, बिना मौसम के बादल छाने लगी, बिना मौसम के बादल छाने लगी। दिलवा के बेचैनी सताने लगी, दिलवा के बेचैनी सताने लगी, तेरी याद बहुत आने लगी, तेरी याद बहुत आने लगी। बिना मौसम के बादल छाने लगी, बिना मौसम के बादल छाने लगी, तेरी याद बहुत आने लगी, तेरी याद बहुत आने लगी। ये दहिजरू पूत नहीं के नतिया के गाड़ा, कब से कहत हई हमरे दुआरे पर से चली जाओ। हाँ, हमरे दुआरे पर से चल लो, ई कुल चंडाल वाला काम हमरे दुआरे ना करो। अरे अम्मा, बेइज्जती हो जाई हो, ले ले सब्जी पिंड छोड़ो, हाँ। हाँ, भौजी के बतिया मान लियो, हमार नाम चड्ढी लाल हो, बिना सब्जिया दिहे खुसकब ना यहाँ से। हाँ, अगर तोरे पैसा ना हो तो ये अपन हरवा गिरवी धई दा, सब्जिया लइ ला, लेकिन लइ ला जरूर। पहिला बोहनी अगर अम्मा हमार खराब होइ जात है तो पूरा दिन खराब होत है, यही के नाते सब्जी लइ लियो। और ठेला केहू का अगर रुकवाओ तो तेकर सब्जी लियो, जान ले बोहनी के पहाड़ जौन है खराब होइ जात है। और हमरे चेहरा से हम लत्ता लागित है ना, लेकिन सब्जी तो हरी हरी लाही। अम्मा बात माना, सब्जी लइ लियो। अरे ला दहिजरा पूत, लाओ, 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 1 किलो आलू लाओ। हेलो भैया, यही में दे दियो। हाँ, 1 किलो आलू, आधा किलो टमाटर, हाँ, और लौकी दे दियो एक ठो। अरे मोटका, इतना सब्जी एकरे किस लेवे के नाई है। हाँ, इतना सब्जी लेवे के नाई है, और 1 किलो आलू लेके हटाओ। अरे अम्मा, ले लो, हैं, रात गई, बात गई, एकरे चेहरा से का ले दिया खाई। हेलो भैया, यही में दे दो सब्जी, ले लो। ठीक है भौजी, तू ही सब्जी लेवे निकला करो, बूढ़ा के ना भेजा करो, और नाई तो झगड़ा होइ जाई। बताओ, हमें लत्ता और काव काव कहि दी। हाँ, अरे आदमी के सिचुएशन केहू जानत है, फैशन जानत है, अपन अपन खुशी। हाँ, अब बूढ़ा बार डाई नाई करवा सकती, सफेदा इनका फैशन है, लेकिन इनका फैशन है ना, तो यही नाते अपन अपन फैशन। हाँ, अगर हमार देख लेबू, तीन तल्ला के तीन मंजिला घर बाटे, लखाए राम होई, ऐसे तैसे घर के नाई, बड़ मनई घर के होई, लेकिन ये अपन पसंद है। हमार एक भाई डीएम, एक भाई सीएम, और हम सब्जी बेचे वाला, अपन अपन पसंद। अरे राम हो राम, तब तो तोर महतरिया आईएएस होई, हाँ, तोर बहिनिया एसपी होई, सब है, हाँ, घरा भर नौकरिया पोस्ट में फइन। मुँह का ही बात छीन लिहू। हमार महतारी जौन है, प्राइमरी स्कूल का टीचर, हमार बहिन शिक्षा मित्र है, और हमार शादी नाई भय है। हमार शादी खातिर जानत हूँ, एक से एक कलेक्टर साहिबा इसे गोड़ रखत ही, लेकिन हम नाई बियाह करित, काहे से हमें बेचे के इंटरेस्ट है सब्जी। सब्जी इतना इंटरेस्ट है कि हम शादी कइके दुनिया नाई बसाई था सब्जी बेचे के चक्कर में। है, कैसे जान लियो हम लखाए रह हुई। अच्छा भैया, हम्मे तू एक्कै बात बताई द्या, जब तहार घर भर इतना रहीस हइन, तो काहे तू सब्जी बेचत हो? काहे तहार इंटरेस्ट सब्जी बेचे मा, हम्मे यह बताई द्यो। अब भौजी तुमसे का बताई, अगर बूढ़ा पूछे होती तो नाई बताई, लेकिन भाभी तू पूछ लिहू, हाँ, और तू इतना सब्जी लियत हू हमरे खिए, तो हम तुम्हें बताई जरूर, तो तुम्हें विस्तार से बताई थी, हाँ। भाई पहले सब्जी तू हाथे में लियो, हैं, तो हम तुम्हें स्टोरी बताई थी। हाँ चलो भैया, अब बताओ, हैं? अरे मोटकी, काहे लखारो के मुँहे लागत है? चल अंदर। अरे अम्मा चुप रहा 2 मिनट, इनका स्टोरिया तो सुन ले हम। का बताई भौजी, ऐसन स्टोरी है हमरे प्रेम कहानी के। ई शुरुआत हुआ था जब हम 5 में पढ़त रहन है, तब तक हमार लव स्टोरी है। हाँ, 5 में पढ़त रहन है और लड़की कहिस कि हमार महतारी बाप विदेश में कहू ले लिए हैं, जमीन वहीं रही है। हाँ, तो हम कहन कि तुहसे हम बहुत प्यार करी थे, जाने मन तोहरे बिना रह नाई पाई, तुहसे बहुत प्यार करी थे। हाँ। भैया तब का भई? तब वो कहिस का, कहिस ऐसन है कि विदेश से जब हम 22-23 साल का होइ जाब, पढ़ के लौटब जब, तो तू सब्जी की दुकान खोले रहो, और सब्जी की दुकान जब खोले रहबो तो तुहैं हम पहचान जाबई कि तू ही हो हमार सोना डार्लिंग। तब से भाभी का बताई हम, का बताई भाभी, तब से हम सब्जिये बेचत फिरत ही, हमार घर भर सरकारी नौकरी लइके ढोवत ही। हम ससुर कवा सब्जी बेची तई, कत्थुम ना रही तई, सब ऐसे ही हमें लखैरा समझ लिया तई। लेकिन जौन 5 में पढ़त रही लड़की, वही हमें प्रेम कहानी सिखाई गए। वही के लिए हम ठेला सब्जी बेची थे, वैसे पहनाव करे रही थे कि वो हमें पहचान जाए। इतना वो से प्यार करी थे सच्चा, हम बहुते प्यार करी थे, हमार सच्चा प्यार हो, 5 में रहन तब प्यार भइल रहा। बहुत दुखित कहानी है भैया तहार, बहुते दुखित कहानी, बहुत दया लागत है सुन के। लेकिन चलो, चलो, अब का करबो, सच्चा प्यार रहा है। हाँ, तब भाई हमें लागत है तू गम में ऐसे घूमत फिरत हो, सब्जी बेचत हो। अरे लखायरऊ, सही से पता करो, लड़की बियाह कई के सेट होई गे होई, तोहरे झोरा छाप सब्जी वाले से उ बियाह करी? हाँ, पढ़ लिख के उ बड़ मनई बन गई, नौकरी करत होई। अरे लखायरापन छोड़ के जा, शुद्ध साग सब्जी छोड़ के जा, तू नौकरी करो, जौने जब नौकरी करबो तब 72 बियाह आई जाने। यही के नाते कही थे बूढ़ा अम्मा, तू हमार तो दुश्मन हो। तू कौन कुंडली में राक्षस बन के बैठी हो हमरे? हाँ, बताओ, तू हम प्रेम कहानी सुनावती, बीच में तुम्हें दखल दे का जरूरी रहा? हाँ, हम वह प्यार अगुआरब, इंतजार करब, वही से शादी करब, चाहे हमें बुढ़ौती आ जाई सब्जी बेचे के चक्कर में, हमार दांत टूट जाई बूढ़ा अम्मा, लेकिन हम वही लड़की से बियाह करब। या दहिजरू पूत, त बुढ़ाई जाबो, दांत टूट जाई तहार, लखायरा हरामखोर, वही भगवान किहाँ जाए बियाह करेउ। हाँ, हमें तो यह लागत है। ऐसे ना बूढ़ा, हमें बात में ना भुलवाओ, बात में भुलवाओ ना। इतनो हम प्यार में अंधा ना है कि हम सब्जी के पैसा ना लियब। सब्जी के पैसा हमार लाओ और हम जाए दूसरे दुआरे फिरी, हमार प्यार हमार इंतजार करत है। अरे भैया, उनके बात के ना जाओ, हलो पैसा लेओ आपन, है पैसा लेओ जाओ। सही बात है, तहार प्यार तहार इंतजार कर, लियो भैया लियो। शुक्रिया भाभी, तोहरे ही खान ग्राहक चाही कस्टमर। ई बूढ़ा खान आई जाए तो जाना जिंदगी झंड होई जाई। हाँ, इनसे हमें पैसा निकलवावे में कितना टाइम लग गए सब्जी खरीदे में। अब बूढ़ा ही जान लियो, अगर ठेला रुकवाओ तो सब्जी लेओ, बोहनी के पहाड़ केहू बर्बाद ना करियो, जान लियो। तेरी याद बहुत अब आने लगी। लखोरी कान कहाँ कई, अब्बे चप्पल उतार के मार, भाग हमरे दुआरे पर से, भाग। पैसा पाई के ना, जो, जो, जो। ये बूढ़ा, हम लइके जात ही ठेला, तहार दुआरा भगवान का जन्नत द्वारे ना आई होई। हाँ, हम जाइत हई। तेरी याद बहुत अब आने लगी, सीने से मेरी जान जाने लगी, तेरी याद बहुत आने लगी, तेरी याद बहुत अब आने लगी। अरे अम्मा, जाए दो, पगलन के मुँहे नाई लागे चाही, जानो, जाए दो। ई कौनो बिगड़ा आशिक हुए। कहो मटका, तुहे हम मूड़े चढ़ाई लिहे ही। तू हमार पैसा 500 के नुकसान कर दू, जोने पागल के यहाँ सब्जी, हाँ? और सुखे शाम का यौतिन ताजा सब्जी लाई के। अब शुरू हो गई अम्मा हमरे ऊपर, यहाँ शुरू हो गई। मने का गलती रहा, हम सपना देखत रहन का कि उ लखैरा हो, लगता हो, का होए? वो तो पागल रहा, हमका दादा ले ली ना तो बदनामे कर देई, कुछ कह देई, हाँ? और इज्जत गई, इज्जत नाई मिलत, पैसा बहुत मिल जात है, जानी अम्मा। ऐसा ना चलो जौन भाई भाई मटका, लेकिन ये आइंदा सब्जी दुआरे पे ना लिहू, एका हमार आदेश समझू, बिना आदेश के सब्जी ना लिहू, जान लिहू। ठीक बा अम्मा, ना लेब अब। काशी का टिकट कटा दे मेरे भोले, बैठ रेल में आऊं रे मेरे भोले भंडारी। काशी का टिकट कटा दे मेरे भोले, बैठ रेल में आऊं रे भोले, मेरे भोले भंडारी। इस पार गंगा, उस पार यमुना, इस पार गंगा, उस पार यमुना, मैं तो गंगा में डुबकी लगाऊं रे मेरे भोले भंडारी, मैं तो गंगा में डुबकी लगाऊं रे मेरे भोले भंडारी। काशी का टिकट कटा दे मेरे भोले, मेरे भोले भंडारी। दोने में रबड़ी, हाथों में जलेबी, दोने में रबड़ी, हाथों में जलेबी, मैं तो बैठ रेल में खाऊं रे मेरे भोले भंडारी, मैं तो बैठ रेल में खाऊं रे मेरे भोले भंडारी। काशी का टिकट कटा दे मेरे भोले, मेरे भोले भंडारी, मेरे भोले भंडारी। आके धतुरा और बेल पत्ती, आके धतुरा और बेल पत्ती, मैं तो भैरव का भोग लगाऊं रे मेरे भोले भंडारी, मैं तो भैरव का भोग लगाऊं रे मेरे भोले भंडारी। काशी का टिकट कटा दे मेरे भोले भंडारी, मेरे भोले भंडारी। हाथ में ढोलक, साथ में चिमटा, हाथ में ढोलक, साथ में चिमटा, बैठ के भजन सुनाऊं रे मेरे भोले भंडारी, बैठ के भजन सुनाऊं रे मेरे भोले भंडारी। काशी का टिकट कटा दे मेरे भोले भंडारी, हाँ मेरे भोले भंडारी, मेरे भोले भंडारी। अरे ये जिज्जी, बड़की जिज्जी हो, का करत हइउ? अरे कुछ नाई ललका बहिनी, आओ बैठा, ये फरा बनावत रहन है। सोचन होली आई जाई, तो होली के बाद फरा बनी नाई, तो सोचन लाओ बनाई के खाई ले दुई घान। अब देखो भाई बहिन, मंगिहा जरूर फरा, इनके जीभ लपलपाए लाग होई। अरे जिज्जी, कहे तो नाई चाही, लेकिन हमरो फरा बहुत खाए के मन कहत है, बहुते ज्यादा है। नाई हो जिज्जी ना, चार ठो हमहू दे दू, हमहू खाई लिए। अरे वो तो हम जनते रहन कि फरा वरा अकेले कहाँ खाए मिले, तू जरूरे आई जाबू, है जानत रहन हम। लेकिन जिज्जी हुआ चाहे जौन, तोहरे नीचे नीचे सब फरा बनावत है, तू बहुत बढ़िया बनावत हू, बहुते स्वादिष्ट बनावत है, यही नाते तोहरे हाथे खाए मन कहत है। चलो ठीक है, मक्खन पालिश ना लगाओ, और लइके जाई बनाई दे दिया बस चुप्पे से, लेकिन हमार बूढ़ा ना जान पावे। ठीक बा, ठीक बा जिज्जी, केहू नाई जान पाई। तो हम जाए थे जिज्जी, लेकिन जब फरा हो जाए तो बनाई लिहू, हम बुलाई लिहू। ठीक बा, ठीक बा। हम जानत रहन है कि अकेले कौनो चीज खाए के ना मिली, आई जइहे जरूर। अब देई ना तो पेट गड़े लागई, ऐसे बढ़िया दई देई, हाँ? चार ठो फरा में काव गए बाटे। हाँ, दई देई, बात खत्म हो, लेकिन ई बात हमरे बूढ़ा नहीं समझती ना, अब बूढ़ा सुनिया भन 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 करे लगी है। कहो भौजी, ई ललका का करे के आई रही है? हाँ? का करे का आई? जरूर मंगतिनियो फरा मांगे आई रही है, दिहू तो नाई है। अरे बहिनी, दिहन नाई है, लेकिन कहन है चार ठो दई देबै। हाँ, दई देबै तो पेट गड़ी, का फायदा? भौजी, अगर दई देहू तो जान लेव अम्मा से कह देबै हम। हाँ, उनके किहाँ से ठू मिर्चा नाई मिलत। हाँ, और फरा दिया बुखाए के, हाँ, देवे के नाई बाय। अरे ये बहिनी, अड़ोसी पड़ोसी में बनाए के रखे के चाही, कब कैसे गरज लग जाए, काम लग जाए, कुछ पता नाई रहत है, जानियो। हम नाई जानी, तहार पटत है, हमार नाई पटत। और जान ले भौजी, अगर दई दू फरा तो हम विद्रोह कराई देब घर में। अच्छा ठीक, बनाई देबे, जाओ। इनके लोग का चला तो झाँके ना मरद के तो घूंट पानी ना दे। मनई मन के सब रहती नाई, इंसानियत नाई है, तो कहाँ एक ठो मिर्चा पई है? हम्मे लागत है भौजी देइहैं फरवा, लाओ पहिले जाए के अम्मा से कहि देई। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होवे तात तुम पाही। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाए। राम सिया राम सिया राम जय जय राम। दीन दयाल बिरध संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। कपि संकट मोचन नाम तिहारो। काज किहे बड़ देवन के तुम वीर महाप्रभु, देखि बिचारी। कौनो सो संकट मोरे गरीबों को, जो तुम सो नहीं जात है टारो, जो तुम सो नहीं जात है टारो। बेगि हरो हनुमान महाप्रभु, जो कछु संकट होए हमारो। बेगि हरो हनुमान महाप्रभु, जो कछु संकट होए हमारो, जो कछु संकट होए हमारो। संकट मोचन नाम तिहारो। को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन तिहारो। लाल लहला लील से, बजरंग जय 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 कपीसूर, बोलो बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय। ये अम्मा, अम्मा हो। का होइगा बिटिया, कौनो बात होइ गई? कहत रहनी अम्मा, अपने फरा बनत है, जानत हू? और ललका के देवे के तैयारी में हिन, ललका से एक ठो हरा मिर्चा नाहीं मिलत है, और ललका के फरा देवे के तैयारी में है एकदम। ऐसन है मोटकी होइ गई है अपने मन के, अपने मन के उ काम करे लाग है, केहू के सटियावत नाहीं, केहू के बात मानत नाहीं। आज ऐसे सुबेरे 500 डुबाई दिहिस, एक लखायरा आ रहा सब्जी वाला है, लखायरा से सब्जी लेवाई दिहिस। यही नाते कही था, अपने मन का होइ गया बाबू, अपने मन के मालिक समझत है घर के, लेकिन ऐसन नाहीं है, आज सुखे आवे तो हम बताई। ये का होइ गई अम्मा, कैसन बात होइ गई, काहे गुस्सा नहीं हो? अरे बाबू, ऐसे बतिये है। हाँ, मने आज सुबेरे ऐसन कांड भय, सब्जी बेचे वाला जौन चड्ढी ललवा बाटे, जानत हो एक नंबर के उ लखायरा पियक्कड़ बाटे, उ आई सब्जी बेचे और ये निकल गई सब्जी ले। अरे अम्मा, ऐसन कौन बड़ी बात है? तो मोटका चड्ढी ललवा का जाने, हमरे लोग जानी था बचपन से ना। अब मोटका का जाने, निकल गई सब्जी लियावे, यही कौन बात होइ गई? अरे दहिजरो पूत नतियो गाड़ा, पूरा बतिया सुनबो कि नाहीं सुनबो? जानी त मेहर मौगा हो, लेकिन इतना ना मेहर मौगा होइ जाओ, लीन होइ जाओ मेहरारू में कि बतिया ना सुनाओ महतारी के। अरे वो पहिनौआ ओढ़ैया बोलिया से नाहीं जानी कि लखायरा बाटे, और जब जानी हम रोके लागन तो नाहीं ले ओकरा सब्जी, जौन जिदियाई के 500 का सब्जी ले लिही। जानत ही अम्मा, छोट छोट बात के पुतरी नाहीं टांग जात। हाँ, नाहीं तो तहार जिंदगी में पतोहे से नाहीं पटी, यही नाते कही थे। हाँ, कि ई करे, करे चंपवा ते आई कुल बतिया खोसत है। हम का खोसन है, चुगली थोड़ी ना किहन है। हम भौजी के बुला लो, मुँह पुछाई देम तो भौजी से कही कही आए ना कि उन्हें फरा नाहीं देवे के। अच्छा, वह ललकी कितना कामे आ रही है, पता है? आए, पता है कि नाहीं? नदी में डूब जात रहो, ललकिया बचाए रही तुम्हें। है एहसान, कहूँ केउ सोचत है, कहूँ केउ सोचत है। अगर दो ठो फरा दई दइहे, का होइ जाई? मोहल्ला अड़ोसी पड़ोसी में बनाए के रखे के चाही, तोहरे लोग खान नाहीं। हाँ, तोहरे लोग का, मैं अगर मौगा कह देबो, छुट्टी पाई जाबो। अरे अम्मा, तू तो गंभीरता से बात लेवा करा, बुजुर्ग होइ गए हो, हाँ? कम से कम 70 साल के होइ गए हो। ऐसन है, एक ठे तू होशियार हो, एक ठे तार मेहरारू और बाकी पृथ्वी पे केउ होशियार नाहीं है। तोहरे लोग के सिवा केउ होशियार नाहीं है भैया। हमहू अम्मा तो पागल है, एकदम पागल। ऐसन है चंपवा, ते चुप रहो, ते मुँहे ना लाग, ते छोट हो, छोट खैना रहो। हाँ, सुखे तुसे बहुत बड़ा हुए, तू मुँहे ना लागो। आई गयो बेटवा के झांसा में आई गयो, जौन बेटवा कही उहे करबू। हाँ, उचित अनुचित नाई, हमसे नाई पटत है, ललका के नाई दियो खाई फरा। हाँ, आई गयो बेटवा पतोहे के झांसा में, यही नाते कही त केतना बिटिया कइले है, होबू बेटवा पतोहिए के। नाही तू अपने ससुररिया से लाइके दइ देबू हमरे सबका। हाँ, और तनी त कम बोला कर चंपवा, और नहीं तो जान ले हाथ उठ जाई तोरे ऊपर, छोट हो छोट की नाई तो रहो। हम तो तोहरे लोग के नजर में खटकी थई, नजर में खटकी थई, तो हमें छोड़ दे, हमार बियाह कइ दियो, छुट्टी पाई जाओ। हम तो कही थे हमार बियाह कइ के छुट्टी पाई जाओ, घर से हम हो जाई। हाँ, काहे जे घर में कदर नाई, इज्जत नाई, वो घर में रहे मतलब का है? जौन हम कहब नाई होई, वो होई जरूर। ऐसे कि दू बहिनी अभी छोट है, उतार परख कम बा। हमरे लोग 40 साल के होइ गए हम, 70 साल के अम्मा होइ गई, परख कुछ रही कि नाई रही? तू 20 साल में का जान जाबू, अभी 20 साल हमसे छोट ही। हाँ, तो यही नाते मुँहे ना लागो, पहले बात तुसे बहुत बड़ा है, दूसरी बात तू सिखावे लायक नाई होइ गए हो। ऐसा ना हम जाए थे, जौन मन कहे तोरे के तौन करो। हाँ, हमसे मतलब नाई है। डंडा करी ललकी, तब पता चली कौनो बात झगड़ा होई। का अम्मा, तुहू लड़िकन लड़िकन के बाती में आई जाते हो? हाँ, वो हिरन जहो, फरवा हिरन जहो, हाँ, हिरन जहो, अगर दई दई है चार ठो ललकी का, तो का होइ जाई? दुखे सुखे कामे आई जात है, मटकी का हाथ बटाई दियत है, हैं, और का चाही? सही कहो भैया, अब हमरे समझ में आए। हाँ, एक दाई हम गिर गए रहन तो हमें उठा के ला रही ललकी है, तो मेन मेन समझिए काम ही आई बा, ऐसन नाई बात है। चार ठो फरा दे उठी तो का बात होइ जाई? मटकी पतोहिया हमार गलत नाई ही, दयालु है, तनी दयालु भावना में बहि जात है, और कौनो नाई गलती है। हाँ, तो इहे अम्मा, अगर अच्छा सोचबू तो अच्छा होई, बुरा सोचबू तो बुरा होई। हाँ, एक इंसान के जब तू मानत हो तो ओकर हर काम अच्छा लागत है, लेकिन जब ओसे नफरत करे लागत हो तो ओकर अच्छो कमवा गलत ही लागत है। तो यही के नाते परिवार जोड़ बटोर के रखी जात है, जानो? है, जोड़ बटोर के रखो और एकता से रहो सब है, परिवार परिवार, तब अच्छा लागत है। और घर में मुपुल्ली पुल्ला रिसिक रुस्सा रहा तब ना अच्छा लागत। आई गे बात समझ में बेटवा, आई गे, अब ऐसन कभो गलती नहीं होई। हाँ। ये अम्मा, अम्मा, बहिनी आई कुछ कही है? हाँ, कही से जरूर है कुछ, लेकिन जाए दे, छोट हो, अभी बुद्धि नहीं है, 20 साल का है, हैं, जाए दे। वही तो हमको कहे अम्मा, लड़िका हो का समझ पाई है, हैं? और फरा बनावत रहन, अब ललका आई गई, कहीं कि जिज्जी हो चाटू, हमहू खियाई दिहू। अब चार ठो फरा खाए बदले में हम कहन भैंस वैस हमार खियाई दा, कुल काम करवाई दिहिस जल्दी जल्दी। चार ठो फरा दे देब, का होइ जाई? उहै रे मोटकी, हम इनसे समझावत हई अम्मा के कि लड़िकन लड़िकन के बात पे ना जावा कनई और तनी गंभीरता सोचा कनई, ललकी अपने बहुते कामे आई जात है। आई का, फिर इंसानियत के नाते हमार फर्ज हो कि हम बनाइत है तो कुछ केहू कहत है तो दे दे। है चार दिन के जिंदगी है, फिर अंधेरी रात है, मनइन के जिए मरे पता ना चलत बा। आजकल साइलेंट हार्ट अटैक चला है, अटैक आवत है, मनई मर जाथिन, पता नहीं चलत है। सही बात है मोटकी, जिंदगी में कुछ है नाई, जितना दिन है साथे रह के एंजॉय कइ ले, हंसी खुशी से रह ले बस। जानिउ अम्मा, टेंशन ना करा करो, तीने परिवार हिन चार है, खुशी खरमस रहा करो, जिंदगी ऐसे बीते, जानिउ लड़ाई झगड़ा अपने जगह ही होए। हाँ। सही बाऊ, मरहू समझ में आई गए। है, लड़ाई झगड़ा से कुछ नहीं होते मोटकी, पहले हम गलत समझत रहे ना, लेकिन अब समझ गए मोटकी, हमें सुधार लेंगे अपने समझदारी से। तो देखो बहिन भाई लोग, हाँ बहिनी दीदी लोगन, समझदारी से हर रिश्ता सही हो सकत है। कितनो गलत रिश्ता रहे तो हर एक रिश्ता समझदारी से निभावे, ईमानदारी से, प्यार मोहब्बत से निभावे। जिंदगी कोनो पता नहीं है, 2 दिन की जिंदगी है, कब के का का हो जाए। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार निवेदन है कि परिवार में एकता बनाए के रहो। हमार वीडियो बनाओ मकसद यह है, एक मकसद है कि पूरा परिवार एक होई के रहे, चाहे सास पतोह, सास पतोह, बिटिया पतोह, केहू भी होए, सब मिलकर एकजुट से रहे। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा? अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताइए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब कार्टून है, तो प्लीज सब्सक्राइब करे ना भूलिए। जे ना सब्सक्राइब किए हुए तो सब्सक्राइब कर दी, बेल आइकन के घंटी जरूर दबाई दी। भैया बहिनी दीदी लोगन, हाथ जोड़ के निवेदन है, हमरे चैनल के सब्सक्राइब करें, आगे बढ़ावें, आप लोग के आशीर्वाद से हम आगे बढ़ पाए। और भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देख लिए, बहुत बहुत धन्यवाद।